यतना मेहनत से हम एक एक ईंटा हेर हेर लाई के वका हम लगाई दिहन रहा कि यही हमार पेड़ पल्लव बचा रही, लेकिन भतारी काटिक बिटिया हमार ईंटा भर ढोए लई गई। जैसे कहूँ हम डोल के जाइत हन, जैसे कुछ ना कुछ उठाई लई जइहैं। ए दखिनहिया, दखिनहिया रे, कहाँ मरि गयू रे भतारी काटिउ? हाँ, तोरन के खाली बस लूट के धरे के आवत है। घर मा महकी नाई निकरिहैं भतारी काटउ लोग, चोरकट्टी नियाऊ। मने बाबू भैया बहिनी लोग, देखत हो तोहरे पचन देखो, के सरेआम ईंटवा निकारा है कि नाई निकारा है, लेकिन वो नरही लइके गई ही, कि तो मोटकी लइके गई ही, कि तो दखिनहिया लइके गई ही भतारी काटी। और दूनो महकी चाहे जवन लइके गई ही, लेकिन अब्बे पूछे लागब तो कहिहैं, "नाही ललका जिज्जी, हम नाई लइके आयन है।" यही मेर का कहि के भतारा काटिन छुट्टी लइ लियत ही। अरे ललकी, ते यहाँ सिंहासनवा पे बैठी हिस, बोरिया बिस्तर नाई बन्हबे, नाई चले खे राम बियहवा देखे? हमसे तो कहत रहे, "जिज्जी चलबै, जिज्जी चलबै," तो का भवा, काहे सुठाई गए? काव कही जिज्जी, आग लागै जाए ऐसन घर और दुआर पे। मने बताओ, हम केतना रखाई, एतना मेहनत से एक एक ईंटा जहुआए रहेन, अब के जाने कवन भतारी काटी पूरा ईंटवा भर उठाए लई गई ही। घरा छोड़ के मने जाए के हिम्मत है? हैं? हे ललिका, दुनिया के बहाना ना बनावो और गठरी मुठरी बान्हो, कहि दियो बड़े जने से लई चलें और चलो आपन नाई है देख सुनि आवा जाई हमरे टहर घूम के। हैं? मने एतना दिन होइगा है घर ही बैठे बैठे, कवन मेर के जियरा उबाती है, तो कम से कम यनहू के रहिहैं, हमरे रहिहैं, और तुहू रहबो दूनो परानी, और नाई है कलुआ के लई लिहो सथवा में, और चलो आपन नाई है दादा तनी घूम टहरि आवा जाई। काव कही बहिनी, जाओ गठरिया मुठरिया बान्हो, नाई है थोड़े पिसान धई लिहो, ओकरे बाद में ओपरिया हम ही लई लियाइत हन, अपन वहीं चल के भौरी भाटा लगावा जाई, खावा पिया जाई पानी पत्ता, ओकरे बाद में तब वहाँ से दर्शन करे क होई, बियाह देखे क होई। देखो भाई, ऐसे रस्ता बहुत कठिन है, ठीक है? राम भगवान के बियाह यतने आसानी से देख नाई पइबो। या मोटका भौजी, मोटका भौजी, अरे एतना सज सपर के तू तैयार भइउ है, तब काहे ना एक ठो भगवान श्री राम के कौनो बियाहे गाना गौतिउ? हाँ बड़की अम्मा, बड़के बप्पा सही कहत हैं। काव कही, हमरे पेटवा में एतना कस के भूख लागे है कि बोलिया नाई डरियात है, नहीं तो अब्बे हमहीं गावे लागित। जौन बड़की अम्मा एतना जबनिया के उ लाचार होई गई। या जिज्जी, मोटका जिज्जी हो, मोटका जिज्जी, का हुआई रे? हैं, का तोरे जीव खाए हिउ? हे जिज्जी, कहत रहन कि उ जौन चुरकाही के बियहवा में गाए रहिउ, कुल बरतिहवे खनवा खात रहे, खनवा खबवा छोड़ के तोहार मुँहा ताकै लाग रहे, वही गनवा गौती तो बहुत बढ़िया रहत दादा, बहुतै बढ़िया रहत। अरे कवन गाना दादा, तोहरे पचन त पुरबुजी भर के गाना याद किहे रहत हियो, और गइबो एक्कौ नाई। अरे उहै गनवा, कैसे सीता खड़ी ही झरुखा, के जाने केका ताकत रही, के हुए ससुरु, उहै गनवा। अरे हो ऊ, जाओ दादा, धन्य कहियो, ई नाई कहियो कि लाओ हमहीं कढ़ाई दियई। सीता ठाढ़ी झरुआखे, सीता ठाढ़ी झरुआखे, के हुए ससुरु हमारे जी। सीता ठाढ़ी झरुआखे, सीता ठाढ़ी झरुआखे, के हुए ससुरु। वाह बड़की भौजी वाह, तू तो आज मारू एकदम से तहलका मचाए दिहिउ दादा। जतना आज टिप टाप किहे हिउ, वतना आज सुंदर लागत हिउ, वतना गाना मा तू पास होइ गइउ। ए का बनवारी भइया, तुहू मजाक किहे हौ। ई नाई कहते तनी रिक्शवा जल्दी चलाई, धीरे धीरे तो चलावत हौ, यही गावत गावत हमार नटई सुखाई गए। ए जीजी, जीजी हो, नाई जानत हिउ, वह पहुँच के नहाए धोए के कंडा लइके चलते हिउ, आ थोड़े पिसान धरन है और टमाटर है, चल के वहीं भरता और भौरी लगावा जाई और भर पेट खावा जाई। ओकरे बाद में तब जाई के बियाहे के तैयारी करा जाई। चल के तब वहीं धमाल मचाए के बियाह देखा जाई दादा। काहे से पेटवो भरा रही तो कौनो दिक्कत नाई रही। कहो झिनकू बप्पा, सही है ना बतिया? हे भाई हे, देखो ठीक नाई खाई, ठीक है, तोहर ही पचन लिहे हो हमार मुनरी, नाही तो दइ दियो, बहुत बुराई करब, इतना जान लिहो। अरे जीजी, ये बरतिहवे वैसे नाई मनिहैं कि वैसे दइ दिए, ठीक है? दुई चार गारी जब दियबू एन्हे पचन का, तब चाहे ये पचन तोहार मुनरी दीहैं। अरे दादा, कहाँ चली गई बूढ़ा? आय, मने एतना देर से बैठे हैं सभे पचन, अब कहाँ चली गई वे? वनके तो और नाई कौनो सरप सपरप बराती है। हे जीजी, देर ना करो, लाओ हमरे ही पचन तनी नीक बेकार कढ़ाई दियो। या बरतिहवे ऐसे टुकुर टुकुर मुँहा ताका करिहैं, जैसे लागत है एन्हरन के बहिन वहिन नाई ही कि वन्हरन के निहार लिया करें। ओहो, अरे तोहरे पचन एतना सज धज के सुन्नर लागत हिउ, तब बहिनी लोगन के कवन कामी है? पर चलियो हो राम दुलहिन लइके लौटे, परिछे जनि करी माता कौसिल्या, परिछे जनि करी माता सुहागिन, पर चलियो हो।